केहू आए कहे, "चला भैया, हमार छान उठाइ दे," ओहू बिन ना जाबा। तू लतिया वाला मनइये अहा। अरे भैया, ना हम केहू के सामान लेई ना आपन देई, ठीक बा? ठीक है, हमार मेहरारू आ रही तोरी पियाज मांगे, ओका तू दिहा ना निया, हम आए बेटी तोका पियाज दे। ला पकड़ा। का भैया, ये काउ करता हा? देखत ना हो, फर्स्ट क्लास खटिया पे सोवत है, आराम करता ही। ऐसे आराम किया जात है? और का? आए का खटियो बिछा ले, तब आराम से आराम करा ना। मेहरारू हमार मार के बान्हे बा। आए तो सीधा सीधा बतावत, का घुमावत, हम आराम करता ही, काउ करी मारिन तो वहीं वैसे। तोका हमरे शकल से ना लागत हम आराम करता ही कि मारा गया ही? हाँ, लागत बा, मुँह सुँह तहार कुल करिया भवा बाटे। का करी मारेस, केहू के साथे गलत करे का कुछ? गलत ना है कि मेहरारू हमार ऐसे हमका रोज मारत है, तो कतहूँ बेडे में बांध दे, कतहूँ खटिया में बांध दे, कतहूँ पेड़े में बांध दे। अब का करी भैया, कुछ बोलू ना सकित। अगर बोलबो करब ओका, तो भैया मरवा उरवा दे कौनी और हम जाब। समझ गए, समझ गए, काउ मैटर आए। हाँ। एकर मतलब तोहार मेहरारू केहू और से फंसी आए, ओसे बतियात है, और तू देख लेत हा तो ओका बिगड़त है, तो यही की वजह से तोका बांध देहे बा। जब सब जानत है तो का ओका तिखारत है, पूछा ना, ठीक बा? भैया हो, हाँ। उ हमरे हियाँ रिश्तेदार आए रहन, पनीर बनावे के रहन, पियाज खतम रहन, पियाज रच के चाहत रहन, देवाई देबा? अब पियाजो के ना 10 बीघा खेती के ही, पूरा घरा भर के रखे है, ठीक बा? जा निकाल ला। जा निकाल ले। आ, एहन पियाज आना है, मेरे पियाज, पियाज ना, ठीक बा? आए दाई देता ना का, पड़ोसी है, रच के हेल्प ना कइ सकते? हमरे हियाँ रिश्तेदार काल्हि का आइ बैठा है, वो सब पनीर, पनीर मार रटे हैं, हम कहते हैं जाते पड़ोसी के हियाँ चार पाँच पियाज लेके आओ, पनीर बना के उनका सबके चपाई देब। एक काम करा, हमका एक पप्पी दे दे। पगला यहाँ का पूरा? तू तो हमार पड़ोसी हो ना, तो हमरो हेल्प कर दे। अरे तो कुछ खाए पिए वाली चीज मांगबा, पप्पी मांगबा, ता मेहरारू तो पप्पी देबे हो। अरे हम जना, हम 20 बीघा खेती के, हमरे 2 कूला खेत बा, ठीक बा, हमरे यहाँ पियाज उआज ना बे। हे भौजी, सुनत हूँ, तोहार मनसेधू काउ कहत है? अरे हमसे चुम्मा मांगत है, चुम्मा अउबू। अरे जैसे हमका बांधे ना, मैं वैसे तुहूँ के बांध दे, ठीक बा? तोरे न पसंद करे उ। अगर हमका बनी ना, तुमका वहीं पकड़ के खमच देब। तू मेहरी कस बस में रहा, हमके कस बस में रहित ना है। हमार मनसेधू, हमार मनसेधू मर्द आई मर्द, तू तो हिजड़ा बाटे, हिजड़ा। हमार मनसेधू हमका हमेशा अपने कब्जे में करे रहत, तो हम मेहरारू तोहका अपने कब्जे में करे बा। बड़की कब्जा वाली बनी हो, आयो पियाज मांगे, तने कब्जा वाली हो ना, तो अपने मनसेधू के पियाज लाइ धई दे। हाँ, ते सब मत तनी हमरे घर में गरीबी चलता है, पर मांगे चली है, तू सब मांगे ना अउते का? तोरे बहिनी के बियाह पड़ा रहा ना, जो ना हमरे खीस पूरा बर्तन टेंट वाला लेके गया, हम सब एक ही आखर में दई दे। आज बड़का राजा हिमांचल बनता, हाँ? कैसे राजा हिमांचल बनता है? हाँ, तब का? पियाज ना दे पाओ तो देखे ना, ए दाई तोरे की इतना पियाज बोई रही, वही घर में फैलाई बाटे, हम जाते निकाल ले। ए, हे, मेरे को भाई मारना, मार के तोहर गोड़वा तोड़ दे, ठीक बा? मऊ मारब, खटिया वाला भागब। हमका मरबा तू? और का, देखे तू कैसे जा, तू जा। उहई हाल है, मनई कहत है रस्सी जल जा, लेकिन ओकर बल नाई जात। जाने दे, ठीक बा? ठीक बा, हाँ। लेकिन हमका दुई पियाज देवाई दे बस। अरे भैया, दुई ना तोका आधी पियाज ना मिले, ठीक बा? चुपचाप तू हियाँ जा। और सुन ले हमार बात कान खोल के। हाँ। अगर आज के बाद जिंदगी में कभो कौनो चीज हमरे हियाँ मांगे चला है ना, चप्पलवा से मार के मुँह फोड़ देब। अरे जब तोरे हियाँ आउब तब मारू ना। हाँ, अउबा जल्दिए अउबा। अब तू हमरे हियाँ गलती से दिखाई जिन पड़ो, ठीक बा? अगर तोका कुछ मांगे के होई तबो, ना मांगे के होई तबो, हमरे हियाँ जिन आऊ। तोरे हियाँ कदाऊ न आई जाए ना। हाँ, हाँ, ठीक बा, हाँ, जा। जात ही। आयन पियाज मांगे। ए रानी, रानी हो, अब तू हमका छोड़ दे, तू बान्हे बाटू। आवा, सब गाँव वाले देखत हन, बेइज्जती होत बा हमार। का सोचिहीं सब कि केस खटियवा में बान्हा गा बा। रानी। ठीक बा, ठीक बा। कहो, अबे तक तू बर्तन नहीं घिसत, हाँ? और का तोहार थोबड़ा घिसी? माजत ही। बतावा, एकर हम बर्तन माजे के तो डिग्री लेके आई बाटी, जौन फट देख के हम माज देबै। आराम आराम माजत ही, एक हफ्ता से सीखत ही हम। सीखा जिन, काम करा, समझा कि नाही? उ पड़ोसनो के देखत हा, सुनीलो के मेहरारू के, अपने जौन मनसेधू कब्जे में करे बा, कब्जे में, ओका भिनभिनिया के तरह इहाँ नचावत है, तो ओका केतना हम सुख देई थी, तोहर केतना सम्मान करी थी हम। हाँ, तू हम्मा जितना सुख देत हू ना, हमार जीवे जानत बाटे। तू अपने मनसेधू को उड़ाई देत बाटू, हियाँ बर्तन मजवावत बाटू। जेतना तू सुख कई लेता है ना हमरे राज में, ओतना कौनो जौन है मनसेधू कई ना पाई। हाँ, बात सही कहा बाटू। का? हम तो तोहरे राज में अमर होई गे बाटी। अमर तो होइन गवा, ठीक से बर्तन ना माजत है, 1 घंटा बर्तन माजे में लगावत है, ऐसे कानी उंगरिया से घिस दई बर्तनों कुल साफ। तू एको बर्तन माजत हू, खाए लेबू खटिए पे जूठ टाठी से बहाई देबू, पूरा बर्तन हमें माजे के पड़ता है। काउ करे हम माजी, हमार बाबा, हमार पापा हमका मजे के दहेज दे बाटेन का बर्तन माजी भरे। वाह, 51,000 दे देहन, मजे के दहेज दे देहन। तोरे तो उतना ना औकात आई, तू टूटही मड़ही रखे बाटे, वही में हम कैसे गुजारा करते, दूसर मेहरारू होती तो छोड़ छाड़ के भाग जाती। हमहू अगर जानत होत इतना हरहाट निकरती ना, तो उसे बियाह नहीं करी। का? कुछ नहीं, बहुत तू अच्छी मेहरारू हो हमार। अच्छी था ये सुनता, हाँ? हाँ। गई रे सुनीलवा के पियाज मांगे बरे। हाँ, तो का भा? त नदिया गड़ा हमका मना कर देस, कहे पियाज नाहीं ब्या। जब ओकरे पियाज न होत, कहाँ दे यहाँ बतावा? का खन के तोहई दे दे? अरे मरिगवनू, तू ना जानबा, हम ओकरे घरे में देखे बाटी पियाज मजे के फैलावा बाटइ, टाड़वा पे फैलावा बाटइ, ओकरे घर में फैलावा, चारों कइती फैलावा, लेकिन ना बहुत हरहाट है ओकर मेहरारू, ओकर महतारू बहुत हरहाट है, देत ना कौनो सामान। पियाज ओकरे फैलावा है त का करे लाल चाहिए, मेहरारू नहीं चली गई मांगे है। हाँ त मांगी ना, त रिश्तेदार के पनीर कैसे खियउबे? अपने रिश्तेदार सारे के वैसे खियाई त पनीर, का कहते को प्रधानमंत्री हैं जौन पियाज डार रहे, तड़का मारे तब खाई पनीर। और का, अगर ऐसे लबलबैया पनीर बनाए खिया देब तो रिश्तेदार हमरे यहाँ दोबारा देखाबो न करी। हाँ, तो कौन जरूरत हमरे यहाँ दोबारा देखाए सारे के? वैसे सब कहा थिन कि जौन है करिया मनसेधू से बियाह कैले बाटे, तार किस्मत फूट गई। अरे, किस्मत तो हमार फूटी है। का कहे, हाँ? मतलब, हमार किस्मत बहुत सही है, लेकिन देखा, पियाज उआज ना लेके आई पाऊँ। पियाज तू जा लेके आवा, चाहे जहाँ से लेके आवा, जाना, बिना पियाज के पनीर बने ना। बिना पियाज के पनीर बने, पियाज ना लेके आऊ। जब कहा चला पियाज लगाए ले, तब तो टंगरा पसार के सोई रहबू, कौनो काम धाम ना करबू। आज जब पियाज के जरूरत पड़ी, दौड़ चली गयो सुनीलवा के हियाँ मांगे। अब हाँ, एक मुक्का मार देब ना, घच से बैठ जाबा जमीनी में, बताई देता है, जितना कही खाली उतनी करा करा। अगर हम जमीनी में धस जाब ना, एका के माजे बर्तनवा? तो निकल के माजा ना। ठीक बाटे। हे, सुनता हो? हाँ, बतावा। ये बताओ, किचनवा काम वाम करे है, किचनवा साफ सफाई करे है कि ना? पनीरिया सनीरिया काट के उबाले फुबाले? हाँ, पूरा काम हमारे करब, तू खाली बैठ के देखबू। नहीं तो के करे, तार बाबू है, तार माई करही। ऐसे ही कहा तू, तोरे मुँह में ठूसी दे पनीरिया बनाई के। अब हाँ, ऐसे ही मारब ना, एक लात खींच के दतवा कुल बहरे निकल जाए, बताई देता ही। चला ठीक बा, बहन जाती बाजार से लेके आवत बाटी पनीर। हाँ ठीक है, पनीर ना पियाज लेके आवे का है। हाँ, तो इतना हमरे ऊपर दबाव डारे बाटू, हम भुलाई जाए थे, काउ लेके आऊ, काउ ना लेके आऊ बाटे। लड़की से बतिया त ना भुलाते, पड़ोसन के लाइन मारे त ना भुलाते। जा, जा, चली जा। जल्दी माज के आया, बाजार जाए का है। ठीक बा, नरक के दिन हमार जिंदगी। भगवती गाड़ू, महारानी गाड़ू हमका पियाज लेस मना करेन है। अब देखा हम कैसे पियाज ले आई थी। इतना मजे क पियाज नदी गाड़ा गांजे बा घरे में, अउ हमसे गजब कहत रहन कि हमरे पियाज नाई बाटइ, का हमरे हियाँ पियाज के भंडारा खुला बाटइ? आई केहू के हियाँ कौनो चीज के भंडारा नाई खुला रहत। लेकिन भैया रान पड़ोसी अही, लेब देब त होतइ रहत है, का खाली लेइन जानत है, देइ नाई जनते? आ हमइ ना जनते न, हम इतनी चतुर मेहरारू, इतनी चालाक मेहरारू है ना कि ज्यादा से ज्यादा हम चोरिन से काम चलाई थी। हम एहर ओहर ढेर के खर्चा बर्चा नाई करीत। इतना खर्चा बर्चा करब तब त हम गरीब होइ जाबइ। जब खुदे कौनो चीज फ्रीये के मिल जाती है त खरीदे कौन फायदा? ये बड़की बड़की छाँट के जल्दी से ले भाग लेत ही। ओकरे बाद में अगर अउबो करही, देखिही त थोड़ी ना पता चले का झउआ में से पियाज निकाल लेत। तो पर्वत के पियाज में गांजी बाटइ, उतने ओकरे टड़वा पे गांजी बा, उतने नदिया गड़ा हियाँ रखे बा। का जनी काउ करे पियजिया। हमइ लागत दिन रात इन्हन पियजिए के सब्जी चापत ही। अरे मारा, हमरे हियाँ त नीक नीक बनत, भले हम चोरिन के बनाई थी कौनो सामान, लेकिन बढ़िया बढ़िया खाई थी। इन्हन की तरह नाही, इन्हन त खाइन नाही जनते नदिया गाड़ेन। पावत वह अरुआ भसुआ पेल के बहाई देथिन। मारा। जल्दी से निकल जाए, नहीं कौनो देख लेही तो फिर बवाल। कहो करियंडू नदी ग्याड़ू, अब तक तू बर्तन वही घिसत, हाँ? एक बर्तन रहे तब जल्दी से माज देने, एक बर्तन न माजे रहबे, झउआ भे बर्तन लेके आके धई देबू। साला हमार जिंदगी पूरा बर्तन ही माजे में चली जात बाटे। हाँ, तो जब दनादन, दनादन खाए जावत बर्तन जूठ न हुए। हाँ, अपने पूरा कराही भरे ठूसत हिन, कहत हिन हम चापी थे। हम ठूसी तैसे पातर के बनी रही थो। तो देखात बा के पातर बाटे। देखात बाटे। हमका देखत, हाँ? कितना बढ़िया बड़ा दिमाग लगाई के आई है। हाँ, कौन बड़का दिमाग लगाए हुआ? एक तसला पियाज पड़ोसनिया के चोराइ के लेके आई है। चोरा लिहू? और का? तो चट्टी नहावे के रहू। हाँ, तो चट्टी नहाइए है। जब तू कमाबा ना, मऊगा के तरह मेहर मऊगा बना रहबा, घरे में रहबा, त हमें कहूँ न कहूँ व्यवस्था कराइन के पड़े हो। चला ठीक बा, चोरा लीनु त का डंका पिटबू, हल्ला मचबू, माइक्रो लेके आई दी, पूरा गाँव वाले के बताबू। हाँ, लियाई दे, हम बताई देब, हमें बतावे में कोनो डर ना आइबे। अरे पगला जी, निकल ऐसे घरे में धई दिया। काहे के, का हमें को डर पड़ी है का? जेकर ये चुरा के लेके आई बाटू ना, FIR कर दे ना, पुलिस आ जाए, ले जाए, जेल में बंद कर दिए। काऊ हमका देखे हैं का, उनके घरे चोरा के लेके आई है? अगर अउबो करी ना, हमसे पूछी ना, तो कह दे, "हम अपने नैहर से लेके आए, हमार भाई हमें देहन है पियाज," जाने। तोरे नैहरे वाले बहने खिचड़ी पहुँचाई देहन। खिचड़ी ना हो चोरवा। तब कहू है? पियाज अटे, पियाज। हाँ, पियाज है, देखा, ले जा, बढ़िया से काट के पनीर उनीर बनाओ, सलाद उलाद बनवा। अरे, कहिया पनीर बने ना दिग्याड़ू, अबे तो तू देखत है नहीं, बहुत 10 घंटा बर्तन घिसत आ, एको बर्तन सही साफ ना करे, कुल में माछी बर्तन चाट चाट के एकदम नाश कइन आवत हियाँ। एक बात कही? हाँ। कब एक माजी ले जाए, हम तड़का देके बनाई दे, ज्यादा मसाला न लागे। हाँ, तो अपने माई के देखा, चाट के साफ कर देता हूँ। माई के। जल्दी माज के लेके आओ, हम पियाज उआज काटत हई, तोहिन के बनावे का पनीर पूड़ी। हम बनाऊ? तब का? तू खाली केवल लखबू? हम खाली ऐसे ही लेट के ऐसे तोहका निहारत रहा, तू ऐसे काटत रहा, बनावत रहा। आज हम बनाई दे, तू खाऊ लेबू, जा। ऐसे ना बनाऊ, ना बनाऊ ना, तो अपने भाई बुलवा के ना, तोहर मर्डर करवाई ना, बताई देता ही। ए भगवान, ऐसी हमार तलाक करवा दे तो ज्यादा सही रहता है। जिंदगी हमार नरक कई दिन बाटे, बर्तन मजवाए मजवाए। मेहरारू लागत खोले ना, आज दिन भर हमका ही बना रहे के परे। का हो, केस बान्हा का बाटा? अरे भैया, बस ऐसे हमार जानते हैं, मन कहत रहा, हम कहे आज थोड़ा बान्ह के ना अलग स्टाइल में सोए के मजा ले। केहू अपने आप त नाई बान्हत, हम कुल जानत बाटी। तहार मेहरारू तोहई बान्हे ना, काहे कि तहार मेहरारू बहुत हार हट बाटे। फालतू बात जिन करा, जानते हैं, रोज खटिया बिछा के सोवत रहे ना, तो मजा नहीं आवत रहा। आज ही खातिर ना खटिया खड़ी के सोवत है। एक काम करा ना, बदरम चढ़ के सोवा, ससुर के नाती, जब तू रात के मार जात ना, आवाज हमरे घरे तक आवत है। भैया कुल जाना था, तब का मजा ले आई है? अरे तू ऐसे मनाइए यहाँ, तोहरे हियाँ केहू बेचारा कौनो काम भी दाए, तुरंत नहीं हुआ। केहू आए पियाज मांगे, ओका न देबा, केहू आए कहे, "चला भैया, हमार छान उठाए दे," ओहू भी न जाबा। तू लतिया वाला मनाइए यहाँ। अरे भैया, ना हम केहू के सामान ले ना आपन दे, ठीक बा? ठीक है, हमार मेहरारू आरी तोरी पियाज मांगे, ओका तू दिहे ना निया, हम आई बेटी तोका पियाज दे। ला पकड़ा। पियाज दे आई है? हाँ। तोरे घरे पियाज रहबे ना कि कहाँ से आई गई? ये हमरे ससुरवारी से आई है, हमरे ससुरवारी वाले ना 50 बीघा पियाज बोए बाटेन। तू हमरे मेहरारू ना दिया, हमार मेहरारू गुस्सा आई है। एक फोन करे सा, ओकर भैयो पूरे एक डाला पियाज लेके आई है। इतना ज्यादा पियाज लेके आई है ना? और का? अच्छा ठीक बा, जा। हाँ, ला पकड़ा। अरे भैया को अपन ले जा, हमरे ना काम ना बे। अरे ले ले यार, सलाद उलाद बने खा ली है। अरे भिखारी ना तोरी ना मांगे आओ, ठीक बा? अरे हम गरीबे में दान ओन देत रही थे, ला ये खाओ। सरवा गजब बाटे नेनहन, अब तक पियाज मांग रहे हैं, पता न कहाँ से पियाज आई, हमरे ही दे देहन। अरे खोलबू हो ना खोली, खटिया उटिया लाइक भागा, मूड खराब होए हमार। खोलबू? आवत है नदिग्याड़ू। इनका देखा, केसो खटियो में बान्हा तू? बान्हा ना, अपने बान्हे, ठीक बा, हमार मन कहत रहा, उसे बान्ह ले अपने आप के। अपने तो नाई लागत बान्हे यहाँ। ज्यादा ना बोला। का बा हो? का भौजी? कि तू इनसे का बात करता है? केस इनका खटियो में बान्हे हो? काहे न बांधी, हमार मर्जी। ठीक बा, तोहार मर्जी, जौन मन कहे तौन कर, पानी भरे वाली पाइप दे दे। पाइप हमरे ना आई ना। पाइप ना आई ने? नहीं। अब देखे भुआले के दिन रहू है। कौन भुआले? अरे जौन तोहरे पड़ोसी बा उहे घरा देखात उनका दिन रहू है। आजकल भैया जमाना बहुत खराब बा, नहीं पाइप रहा हो लगा दिए हमका। जानता हो रानी, ई साला हरामी बहिन पकड़ के बान्हा है। नाहीं भौजी, हम्मे जिन बान्हा, ना देबू त पाइप ये। नाहीं, पाइप ना देब, अगर जाए खुद जाना तो कहीं बांध देब ना, सही पता लाग जाए तोहार। ठीक बाबू, हमरो खिए कुछ मांगे, हमहू न देबै। तोहरे हियाँ हम कहाँ आए थे? अरे वो तो दिखाए। दिखाए। दो दिन छोड़, तीसरे दिन पहुँची रहा तू। अच्छा, जा अपन काम करा। हाँ, जात ही। हाँ। बताओ, बताओ। रानी हो, हमका छोड़ दे तू। छोड़त न तो। ऐसे बान्हे रहबू? ऐसे 2 दिन पड़ा रहबे ना, हाँ। होश ठिकाने आ जाए तोहार। और 2 दिन बान्हे रहबू तो हम हगब कब कहाँ? ऐसे बान्हे रहबे, दिमाग ठंडा हो जाए ना, अपने आप सुधर जाबे। तो कहाँ हम लैटरिन वैटरिन कहाँ करब, पानी वानी कहाँ पियब, खाब अब काऊ? कुछ, कुछ न मिले तोहें। पैंट में लैटरिन कैले? हाँ, हाँ, कुल कैले, लेकिन छोड़ब न बिल्कुल तोहें। चला ठीक बा। ठीक है। लेकिन खनवा लायक टाइम टाइम से खियाया जाओ। कुछ न मिले, 2 दिन ठिकाने आ जाता दिमाग। क्यों रे? इतना पगलान है ना, सब निकल जाए तोहार। ये पड़ा रहा। दिमाग तो हमारा बहने ठिकाने आए, हमका छोड़ दे अब। बिल्कुल न छोड़ब। रानी, तू जैसे कहबू, जवन कहबू, हम तवन करब, लेकिन हमका छोड़ दे। गलती अब न करबा? गलती ना करब अब। चलो ठीक है फिर। हाँ, छोड़ दे रानी, जल्दी छोड़ा। जानता हूँ हमार हाथ गोड़ एकदम ना अकड़ गया बहिन बान्हे बान्हे। अकड़ गया बा, अकड़ गया बा। तू काहे के हमका बान्हा तू? देखी त हमेशा तख्ता में बांध देबू, बेडे में बांध देबू, पेड़े में बांध देबू, कौनो बात हो तुरंत चार हाथ मार के बांध देतू। सहूर जब खराब रहे ना, हाँ। सबही मारे, हमें छोड़ा। का बा, छोड़ नहीं पाऊ अबे? टाइम लागा छोड़े में ना। अरे तो का एक आध महीने लागे? अरे लागे तो हइये। एक काम करे, जानता तू रह जा, जा जिन छोड़ा। छोड़ा तो ही नाटक लाग, खोल ले अपन ही। हाँ जा, हम खटिया ऐसे खटिया लेके भागब। हाँ जा, भाग जा, जा। जाई, हमरे लैट्रिन लाग, जाई, हगे आई।